सोचित है ना कोइली कि लाओ अब चला जाई बम्बई, अब बहुत होइ गए, एक एक रुपया रोज बप्पा अम्मा से माँगे के परत है, ठिकात नाई है। हो देखो, हो देखो छोटकी काकी, अभी हमार नवा नवा बियाह भा है, ये जात है बम्बई। तो यही पुरान करी बैठ काई, ऐसे काम चली? वह चिरकहवा के बियाह हुआ मान लिया ठनाई, तो वहू में खर्चा पानी लागी कि नाई? आही, देखत हो छोटकी काकी, ये चिरकाहे के बियाह का ठेका लिहा है, देवरे का बियाह इनके बल पर होई कि बापे महतारी के? अरे हे दुल्हनिया, तोका नाई मालूम बा, चिरकहवा और नरदहवा दोनों मिलके कमानिन है, तब तोरे मर्दे का बियाह भा है इतना ठाट बाट से। देखो, देखो, सुनियो। जा ये तो दहिजर पूत, अकेला कमाए का अपन बियाह भर के बटोरे होते हो, काकर साझी में कमाए लाग रहे हो? आज जौन कमाते हो, वो हमरे दुइ परानी का अकेला रहत। अब चलो, मरी मरी कमाओ और देवर के बियाह में लगाओ। तो उ हमरे बियाह में लगाइस तो हम ओकरे बियाह में ना लगाई? बहुत हरामी मर्द हई, मेहरारू का बात नाई मानत। देखो छोटकी काकी, ये मना कहत मुड़ा पटक पटक के केतना रोई। तो खोस ले वही चुल्हिया मा मुड़वा। देखो, देखो, बहुत मुहात रहो पहले, अब देखो कौन मेर बोलत है, देखत ही छोटकी काकी। तो जिंदगिया भर मुहाबे करबै। ए बच्चा, लड़ा वड़ा ना दोनों जने, का करे, नरदहवा जिम्मेदारी समझत बा, घर का बड़ा बड़कवा उहो हुए, तुहू घर का बड़ी बड़कवा पतोह हुए, दिमाग से काम लेता जा बच्चा लोग। अरे छोटकी काकी, तोका नाई पता है, हम 60,000 रुपया लिहे रहन दुमन चाचा से उधार, उनका बियाह ठना है, हम्मा उनका दिए के नाई चाही। ए बाबू, ई बतिया तो केहू नाई जाना जात रहा, तब्बे तो इतने ठाट बाट से तय बियाहवा करे रहे आपन। हाँ तब और का, यही नाते तो मेहनी वहनी और हरदी वर्दी इतने ठाट बाट से लगवाए रहन, नाई तो पुरनके जमनवा घत मड़उआ मा बैठ के देहिया मा हरदिया पोताए ना लिहे होइत। फुरे रे बाबू नरदहवा, तोरे बियाहे मा तो बड़ा चकल्लस रहा, वीडियो देखे वाले भी बहुत खुश भए रहे, बड़ा बढ़िया कुल बियाह तक करवाए रहे अपन वीडियो जौन डारा है। तो समझाओ छोटकी काकी अन्हे। ए दुल्हन, जाए दो, कुछ दिन कमाए आवे दियो, उधार लिहे रहा। तो लइ चलो, लइ चलो, हमहू का साथे लइ चलो, वही सबके किहाँ बर्तन वर्तन माजब, रुपया बटोरब हाली से ती, 60,000 रुपया होइ जाई, तब भाग आवा जाई, यहीं रहा जाई। तुमसे वहाँ क्यों बर्तनो नाई मजाई, साफ सुथरा गोरहर मनई हेराला सब। कइ लिया वो तो गोरहरे से, के कहे रहा हमसे कइ लियो? जान परत अपना बड़ा गोरहर है। हाँ तो यही नाते तो तुमसे करे रहन। हे छोटकी काकी, एक चीज हमरे दिमाग में आई गए। कौन चीज दुल्हनिया? बताओ का तोहरे दिमाग में आई गए? देखो सुनो, हम तो सोचित है ना कि मुइली का बियाहवा चिरकाहे देवरू से कराई दी। अब बप्पा देबे करिहे 1-2 लाख रुपया पैसवा, हमरे बियाहवा में दिहे नाई रहे, ऐसा मुइली के बियाह में दिहे। बस वही पैसवा से दुम्मन चाचा का कर्जवा निपटाई दिहो और जौन बची वही से उल्टे बियाह चला जाए देवरू का। और कहि दिहो जौन तू बम्बई में कमाई का हमरे बियाह में लगाए रहे हो, तौन जानो तोहरे बियाह में पटाई दिहन। नाई छोटकी काकी, ई आइडिया सही नाई है। मगर तो है छोटकी काकी, केहू से कहो नाई। का करे केहू से कहे जाब दुल्हनिया, अ दादा एक थरिया खाई ले, पची जाए, और केहू का बात ना पचाए। हमारे चुंगली उंगली करे का आदत नाई है, हम केहू से नाई कहब। का भा हो, तू नाई कुछ बोलत हो? इतना बढ़िया आइडिया हियरन, काहे नहीं बोलत हो, हो? अरे उ कुल बात फूटी जाई एक दिन। कैसे फूटी बात, कैसे फूटी? हम्मे नाई कोनो डर है, चाहे जाए तो चुंगलिए कह दे तो का, हमरे चलती देवरू बियाह भा है, नाई तो चाही तो होई नाई। जतो कोयली देवी चाहिए ना, तो होई नाई बियाह उनका। अरे कहाँ चिरकहवा कुछ हिसाब लिए जात है, उ तो वैसे खुश होइ जाए, इतना तोहरे बहिनी मानत मुहात है। और अगर बैठे बैठे ई चिंता थो कि केहू चुंगली कह दी, बात फूटी जाई, तो छोटकी काकी से गंगा उठवाई लेबे। हम होई कोयली देवी, कोयली देवी कि जने आए मारे डर क्या कब्बो केहू जबान ना खोले। अ दादा दुल्हनिया, कब्बे से ती त हम यह सुनाए डारत है। दादा हम कैसे का कहे जाए थे, कहूँ हम चुंगली के लोझा पाए जाबे। बड़की माई हो, बड़की माई कही था, छोटकी काकी हो, रिसियाओ ना भाई, का करी और कौन दिमाग लगाई? सोची था छोटकी काकी, इन्हें अबहीं ना भेजी कहूँ दिल्ली बम्बई। तो लाओ दियो दुई रोटी खाई ली, यहीं कहूँ कुछ हेर ली करी। कुछ नहीं करे का तुम्हें, बौराओ ना, चलिए करिए और घर भर खाए। तब काहे रोज सूतत का हमरे आगे रोवैलू कि हमरे नवा फोन नाई है, नवा फोन नाई है, ए टुटुटहा पुरान फोन है, उहे लिहे रहित है। जब कमाब तब तो नौका फोनवा लियब। हे दुल्हन, अरे जिम्मेदारी ऊपर बाढ़ी, ऐसे कब तक बैठाए रहबू? अरे कहूँ चार पैसा कमाए सोचत हो तो कमाए दो बच्चा। सोचा का तो सोचता है छोटकी काकी, बकर तो ये कमाई है घर भर खाए, ये हमें ना कमा रहा है। काहे तब बप्पा कमात है खाथी बैठ के? रही बात चिरकावा छोट हुआ हमसे, तो इतना ना पटीदारी करो कोइली। हम कुछ नहीं जानित, तब ऐसन करो, कोनो धंधा सोचो, और तोहरो भाई वही में लागत तुहू, वनहू कमा, तुहू कमाओ, और पैसा गिन के बरोबर बरोबर बांटो, वनहू खर्चा देखा घर का, और तुहू। कि नाई छोटकी काकी, ऐसे झगड़ो नाई होई जिंदगी भर। सही है, सही है, इहो आइडिया सही है ना बौनर दहवा, सही कहती तोर मेहररुआ। ठीक है, जब छोटकी काकी कहती बा कि इहो आइडिया सही है, तो चलो लाओ दियो दुई रोटी खाई ली और जाई कहूँ धंधे पानी तलाशी और कहि दी चिरकहो लाग जा साथे। बाकिर तो जल्दी करो, दुई तीन रोज समझे क परी चौराहा जाए जाए सबसे कि कौन धंधा करी कौन नाई। दे दे दुल्हनिया, दे दे दुई रोटी खाए और निकर अपने कामे पर। तरकरिया तो अभी नाई बनाए है, खाली पिसना लइके रोटिये बैठी रहन बनावे। काकी, ते तरकारी बनाए हो तो दे। बनाए है रे बाऊ, बनाए है। लौकी काट के मसलहवा तरकारी बनाए है, सरसों वरसों पीस के। अच्छा लाई थे, दे जाई थे, खाई ले। तो देर ना करो छोटकी काकी, जानत ही जात है धंधा पर, झट से तिलाओ, हम रोटिया निकारी थे।